पैसा। अरे यार, जब कहा थे पैसा दे। अगर तू आज के बाद एको मजदूर के पैसा रोका, ऐसे टंगरी फाड़ देब भाई। सरवा एक चप्पल ले ली 100 रुपये के, का बताई, एमे जब ना तब देखा खूंटी कांटा कुल चोकात रहत है। आज सर हमार चप्पल टूट गए। का प्रभु हमरे साथ ऐसे होए के रहा? जय राम भैया। जय राम, जय राम। अरे भैया, कमवा उमवा चलबा, कैसे बैठे रहबा, दोपहर के होता है। कमवा चलब यार, एक टाइम तो होइ दे बा। अरे यार, ठेकेदारवा जनता ही है, भड़कत रहा, जल्दी चला। हाँ, चल ठेकेदारवा का करो, महेंद्र हुई मार के आओ ससुर के यहाँ। हाँ, चला। और तोहरे बताओ, कीड़ी काटत रहा हमेशा कमवा करे बिन। अरे यार, का कीड़ी काटत रहत है? ठेकेदारवा है जौन हरदम भड़कत रहत है, हम केहू के बात सुने नाहीं चाही, यही भी तू जल्दी चली थी। चला। आवा। चला, आज कुछ खाए बने नाहीं हुई, नाश्ता पानी मांगब। चला, वो ठेकेदार से मांग लिया जाए ना। बैठा लेता रहू। चल। अरे यार, अगवा, अगवा भगा, बैठे नहीं बहुत, हाँ। उतरा यार, साइकिल हम ना चलावा, तू चलाबे। हम ना चलाब, तू चलाबे। का हम चलाब यार, रोज हम चलाइत नहीं। रोज चलाओ था, हमसे नहीं मतलब है। हमारे गोड़े में लागे, पिराए लागत गोड़। अरे यार, का पिराए लागत गोड़े, कई दिन चलाए है? तो चला, पैदल ही चला। अरे यार, पैदल ना चलब, ना हम चलाब साइकिल, ना तू चलाबे। आज साइकिल उठा के ले चला, बेचारे थक जात है। हाँ, हम तो चला, चला तो थक जात, उठा ले। हाँ, कुछ मदद करे के चाही, जानत है? ठेकेदार बोलो कि रे पैदल चलबा। अरे यार, का बोले, ना चलउबे करबत का होई, हाँ? चला ले चला। बेचारी थक गई थी। हाँ, चला उठाई के। अरे यार, साइकिलिया कितना वजन में कहीं चीज में थक जाता है। अरे यार, भूमि रखा, हम थक गवा बाटी। हाँ। पैदल ले चले का? थक गए लो तो कुछ बीड़ी उड़ी पियो तो ना। अरे हाँ यार, बीड़ी पियाई दे। 300 रुपये कमावे कर, तोका चली बीड़ी पियाई दे। कुल छोड़ो, तू हमारे बचपन दोस्त भांगे। हाँ है। यही दोस्ती के नाते तू आज हमें बीड़ी पियो बस। हाँ, रुक जा, बीड़ी पियाई देते। जल्दी पियो, जल्दी। आज हम तोका बीड़ी पियाई देते ही, कल हमार बीड़ी वापस कर दी है। बीड़ी तोका तीन ना चार पाँच दे दी हम। हाँ। पियो तो बस। और तोरे कैंसर फैंसर हो जाए, हमार कौनो जिम्मेदारी नहीं होई। काहे ना जवाबदारी रहे? अरे भैया, तू ही तो कहा था बीड़ी पियाई दे। धरो। हाँ। हम जिम्मेदारी के लेब ना तोका भैया। बाबू। चलो, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। चला यार, सुबेरे से तू लेट करता है। भर रहा, भर रहा है। रे यार, काम करे यार, दूसरे यार, फिर पैसे लेबे। अरे, ए, ए, का रोज बा? सात मनई आवत रहे, क्या सात पाँचे मनई काम करता नहीं? जब बोलाए रहे, जब अउबे ना करें, तो का करी हम? उन्हन सारे बरदा हन, तू कहे रह लिए का ना? जब अपन उन्हन अंतर काम में चला गए, तो हम का करी? अच्छा, ठीक है, तो भर एक काम करा, आवत हम बताए, ले पकड़ सारा भर, आवत बताए सारे हम। अरे, ए, ए, यहाँ, हाँ, यहाँ, हाँ। यहाँ। कितना में तसला गिट्टी डारे, कितना बालू डारे, बता हमका। एक बोरी गिट्टी और छह तसला बालू। अब हाँ, तू मरान मारम तो हमका बचवा न मिले, सीमेंटो कितना डाए है? एक तसला। अरे सारे एकदम तो सारे बेच खा लेबा हमका। आधा तसला सीमेंट डार, 50 तसला गिट्टी, 50 तसला बालू डार। ससुर तू हमका मरबा एकदम रोड पर लाई देबा, हाँ? हम अपन फायदा लखा या घर बनवाया आई केहू के। ठीक है, अब हाँ। ऐसे नापा और दिहाड़ी काटबा करब की करा? हाँ, ठीक। हाँ, चल भर रहा। ए, ओ भाई, ओए, ले चल। ओ भाई, चल। ए, कर रहा, कर रहा काम। अरे, ओका लइ जाबा लखत है। ए, रुक, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। कहाँ रहा तो नन? अरे ठेकेदार साहब, एकरे मेहरारू क बुखार होइ गया। अरे, तो हम पूछा था, कहाँ कितना लेट भाई? अरे, दवाई ववाई नहीं दवाओ। दवाई तो एकरे मेहरारू बुखार बा, तैं दवाई दो। ए, ठेकेदार साहब, 9 बजे का टाइम है, 9 बजे 3 मिनट बाद, 3 मिनट बहुत लेट हो गया। 3 मिनट हमारे लिए बहुत कीमती, ठीक है, एक काम कर, तो हम निकल। नहीं यार, तो ठेकेदार साहब। चलो। अरे, गरीब आदमी, अरे, हटो, ठेकेदार साहब, काम कर दिया। तोका से का बता, देखा था, मने काम रुको बाटे, ओका जवाब दे, पर संझा के पूरा काम फाइनल कर, समझा? ठेकेदार साहब, पूरा आज काम कर दे, हमसे फाइनल। हाँ, फाइनल चाहिए। दोपहर तोका तो छुट्टी देब ना, एक काम कर, चल तोहन काम कर, पी ले ढाल ठा, समझे? चल, चल, और चल, सुन, चल, ये रुक, खाना पीने कुछ न देबा तोहन, चल। ठीक है। अरे लेटो करा, ठीक है, ठीक है, खड़ी कर साइकिल। हाँ, जल्दी, जल्दी भर, जल्दी, जल्दी भर। एको काम ना होई पावत बाटे। आज ए, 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 कानून करे यार। जा मिले मिस्त्री के लेके भाग। चल जा, चल जा मिस्त्री के ले जा। ठेकेदार साहब, हम बतावत ही। बताओ ना, तसला ढोक। ए, भर, भर, भर। एक तो लेट आई है, बताओ आई है। 1 रुपया में तो कुल काट ले, भाग। ठेकेदार साहब, ना से रहा, तू गुस्सा जाता है। एक तो लड़के के छोड़बा काम करत बा। बस, बस, बस। तो पैसे ले में आगे रही सारे। तोहरे समझ में नहीं आता, बबरी कटाई लेने चला आई है। चल, जल्दी काम कर। ए, आज से ठेकेदार हम ही सुपरवाइजर है। हाँ। तू जा मिस्त्री ले काम कर, जा जल्दी जा। एक मिली ईंटें लेके आओ, एक मिली पानी। जल्दी जल्दी कर। सारे लेबरी बनी हैं, लेबरी। जल्दी जल्दी भरा। हाँ। अरे, ए, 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 ये तो नहीं खड़ा है। ठेकेदार साहब, ये ले जा दी तसला वहीं। उठाओ, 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 उठाओ। एक मिनट, तै सारे रखा दे। जा सारे मिस्त्री ले काम कर, जा। सारे 1 घंटा लेट हो तो वो कोनी पैसे ले मांगे रही है। भर रहा, भर रहा तो बचवा ते बहुत बढ़िया काम करते, तो हम पैसे हम तुरंत ही देब ना के दई। तो काम कर रहा हूँ। अरे आओ बे यार। हाँ, ठेकेदार साहब। तू सब यार मारे है एकदम। तो मारे है 300 रुपये में। कितना टाइम हो देखा था टाइम? ठेकेदार पैसे लेके पहुंच जाओ संध्या के टाइम। तू जा, तू जा, था पूरा काम फाइनल हो गया। अगर काम ना फाइनल भा, हाँ, हाँ। जान ले जाए 1 रुपया दे, पूरा काट ले। ए, मिस्त्री जल्दी ले, ले चला रहा है। हाँ, भरे ना हो। अच्छा, अच्छा, अच्छा। तो होता है। का रे? ए, अब कहीं जे पानी लेकर जा, जा, भाग, भाग। हट, हट, हट। जल्दी जा। आओ तन मिस्त्री उन्हें भरवाई थी। हाँ, हाँ, बैठ, आराम, आराम कर। कहो यार, देखा ये पिलर की लंबाई कुछ कम है। हाँ यार, 3 फीट रहा क्या, हमका लागा 2.5 फीट बा। एक तोड़ सारी फिर से बनवा, हैं? हाँ। चला। तोड़ा। यार, टूटा तो नहीं बेटे। अरे यार, जब तक ठेकेदार और रात सालों ना गाड़ी दम कर रहा था ही, भले ओकर भगा दिखा तो नहीं ना, चला सारे आराम करिए यार। हाँ, बैठिए। अच्छा, हमरे ई ना समझ आवत बे कि किथक बना है। हमें तो लागत है ना, एमे तेल मसाला मिला हुआ बाटे और तनिस जीरिया। मीट मसाला मिला है, मीट मसाला। हाँ। अबे देख, महका तो। हाँ। अच्छा, अरे सर, क्या भाई? ई आई, जानता लंबा लंबा सरिया। मारा ससुर एक चाबरा है, और हर एक डंठा है। अच्छा, तब सर इतना बड़ा हो जात है। कहो मिस्त्री, कौनो डिग्री उग्री बाटे तोरे, कैसे काम करता है? डिग्री में राजू तब करता ही भैया। अरे भैया, डिग्री बाटे तब काहे पिलरो पूरा टेढ़ कर देता है? हाँ, टेढ़ बा राजू के एक हाथ बा टेढ़ बा। अच्छा, तोरे डिग्री बाटे ने, बताओ गिट्टी में बालू मिला जात है, बालू में गिट्टी, बताओ। गिट्टी में बालू मिला जात, बालू में गिट्टी मिला जात है। जब यही कुल मिला रहा तब पिलर काहे के बनावता है? अरे, ए, ए, का मिस्त्री बकचोदी करता है? तोहका सारे काम देख रहे हैं, बकचोदी करता है। तोहका कह रहा ना, संध्या पैसा ना दे तोहका सारे। चल, चल काम कर, चल बाहर। अच्छा सारे हमेशा बकचोदी करते। मिस्त्री तू अपन काम करा, एका सारे का बताई हम। अरे सरवा के कुल मनई हमार देखात हन, खाली उन्ना दुनू मिले ना देखात हन। इनाम सारे एकदम बर्दा होइ गए सारे के, परेशान कर लीन हन एकदम। अरे यार, आज ठेकेदार हमार सर उबिवा लीन बाटे, एक क्षण फुर्सत ना दे हम सारे यहाँ बैठन है की। चला, चला, जल्दी दे मीजे यार सुरती सारे के। अरे, ए, ए, का करता तूने नहीं? ठेकेदार साहब, देख नल का पानी नहीं पिए आई ही। अरे सर, तोहका जब पता भी नल का बिगड़ावा दिखाओ, एक बूंद पानी का तो दिखा बा। हमका चूतिया समझत है कि हमरे माथा में लिखे बा, फिर पैसा आवत है। इनाम सारे खाली, खाली यही सार कुल करावत है। चल, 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 सारे दे पैसे तो कर ए, जात है ठेकेदार, जात है। अरे रास्ता सारे हमेशा उबिवा लीन हन सारे ननन। देख रे, सूरज भगवान दिखात हैं। हाँ, हाँ, अबे दिखात हैं। रोज रोज देर और। एका ठेकेदार लोग जानता, चपवाई दे सर, बहुत बोलत है। इनकर अब की काम ना निपोर दे, बताई ही हम तो हाँ। सोच नहीं आती। जब ना तब पिटिर पिटिर मारत रहत है। देख, देख, अब दिखात हैं। नहीं, अब ना दिखात हैं। चल, तब कर देर कर, चल, दिहाड़ी ले चल जाए। चल। का हो, कई बजे ता जाओ ना, तो गोड़ो धोता है। अब हैं जोर रहपट मारे उछड़ के ना मुँह दे दिया बस ससुर यहाँ दे, बड़का ठेकेदार वकील हो गया। चल हो जाए बजे सूरज ढाली बाटे और हमार हाथ खजुआत पैसे ले भी, चल जल्दी। ए ना, जान तो सुबेरे पहुँच जाए एकदम काम करे। हमका से बिड़वा के लखे रहते नहीं ससुर करियो। ससुर जाए ठेकेदार चाटे, चल बस। हाँ, चला। हमारे दम हम करता है। करियो ज्यादा बोला है, पीट दे भैया। चल। ओ ठेकेदार साहब, टाइम होइ गया, निकाला जल्दी जल्दी करेंसी। अब हाँ, तोहका से को मरान मारे का बचाव नहीं मिले। देखा था चार लेबर हमारे खटत हैं। समय होइ गया। बस, हमसे कौनो मतलब ना है, सूरज भगवान डूब गए, जल हम से डूब गए। 12 बजे ऊपर सूरज डूब गया, तो ऐसे चला जाते। तोहर काम भाग नहीं, काम भाग नहीं। काम हो गया ना भाई, काम बचा वो का सरिये फरिये जा कुछ ना, चम्मार 350 रुपये निकाल बस। क्या 350 रुपये रोज देत रहे आज बा? ठेकेदार मैं उठाए टंगरी नहीं पटाई दे निपुर जिया बा। ओका हम ना जाने। ए, ए, ठेकेदार अब साहब। समय वो का काम करे जाए के। ज्यादा गेगलाई ना, अगर ज्यादा गेगलाई करबा, खोपड़िया अंदर डाल देबे, समझे? धमकी देबे तू हमका, धमकी? धमकी देबे करबे। काहे टाइम होई बे संजय हमें लेके 70 वाली। चाहो जवन ला, अब समय 2 घंटा काम करो, ओकर बाद जा। तो कुल बोला पैसे देत है नहीं। तो ना घरे जाबे? हाँ, घरे जा, पैसा दा। बिहान पैसे ले जा। बिहान हुआ नहीं, पैसे दा। पैसा नहीं, नहीं, पैसे बिहान। रगड़ा पैसे दा। ए, तो बिहान अब, अब हुआ करवाओ कि नहीं, नहीं, पैसे। पैसे दे दे, नहीं, पैसे दा। अरे यार, दे पैसा। पैसे दे। एक बोरी सीमेंट ला दे, एक बोरी सीमेंट ला। दो ठे ला देता ही। अरे यार, ए, तू सब सीमेंट खा के लगाया। चला पहले छोड़ यार। अरे यार, सीमेंट रख दो ना। अरे यार, सीमेंट रख, कहाँ ले जाते हैं? ठेकेदार साहब, बहुत मान में आ रहा। अरे यार, बहुत मान में आ रहा। पैसे सब कहाँ दे तब? दे पैसे बताओ, दे बिना तब। ए यार। पैसा? अरे यार, जब कहाँ दे पैसे? अगर तू आज के बाद एक मजदूर के पैसे रोका, ऐसे टंगरी फाड़ दे भाई। पर हाँ, देखा तो कितना बड़ी तोहर जा, तू जितना सोर्स लगा ली है। 1 रुपया न दे बस, सीमेंट लग भागा हाथ गया ना। हाँ, जा, जा, जा। देखा, अब भाई, फिर मारा, फिर मारा। ठेकेदार है, जा ले। तू जा, जा। जा। काम पाई जा, आज बात सही। बताए तो बताई दे। चल, चल। हाँ, आ रहे हैं ठेकेदार से, तू पैसे रोका। ठेकेदार ना, ठेकेदार गांड मारते हैं। जल्दी ले ले, चल सारे। अरे यार, इनमें 400 रुपया है एक बोरी में। चल, एक बोरी और ले। चला।